अरे सढ़ुआइन। अरे जीजा। ठीक बात है। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। अरे सढ़ुआइन। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक है ना? अरे, हाँ। बैठे, बैठे, बैठे। बैठा। अब बड़ी खुशी की बात है कि आज हमार बहिन बहनोई आवत हन। हमहू एकदम फूले ना अमात है कि हमार जीजा आवत हन और हमार दीदियो आवत हन। तो आज उनके इज्जत में ना हाली हाली लावा बिछाई उछाई दे, ताकि हमार बहिनी जीजा आवे, बैठे तुरंते, दाना पानी करे, इज्जत भाव करब। अपने बहिनी जीजा का जवन उन्हें लोगन के मन कही ना, वो हम बनाए खियाई। सास ननद के थोरहिन डेराब ना। अरे, कब तक हम अपने सास ननद के डेराब? आज अपने बहिनी जीजा के देखा, खूब बकायदे इज्जत करब, खूब बिछाए उछाए देत है मस्त के। हाँ, यहर दीदी बैठी है, यहर जीजा बैठी हैं, हम ऐसे पीछे खड़ी होइ बेना डोलाइब उन्हा लोगन के। ये राजा, देखा, एक चिचिन्हा यहीं फरा बा, एक चिचिन्हा यहीं फरा बा, लेकिन देखा, इहे देख ले लड़कियन सारेन का हाल कि जेतना फूल लाग रहा कुल तोड़ डारे हैं। पहिले सोचा, पहिले के मेहरारू लड़किया पैदा करत रहेन, पहलवान होत रहेन। अब के मेहरारू लड़किया पैदा करत हैं, सारे चोर हुए। एका अपने लड़कियन के ना सवाच लेइहें, ना उनके चिचिन्हा में जाए फूल ऊल जिन तोरा। आए त जान लिहे ना, अगर मिल जइहें ना, त उठाए के पटकब ना त हगह देइहें। बतावा, इतना मेहनत से एका सेवत बाटी कि चिचिन्हा होइ जाए, ससुरारी पठाउब, बहिनियौरे पठाउब, मामा के यहाँ पठाउब, चारों रिश्तेदारी सबकू पठाउब। अब लेकिन यह है कि नंबर एक। हे हो हे, ये का बरबरात है बकरियन की नाय? अरे तू तो घरे में क्रीम पाउडर लालिक लिपस्टिक लगा के इंस्टाग्राम पर रील बनाए रही हो। एक क्षण देखा तू, देखा तो कुल फूल झाड़ डारे हैं लड़के। अरे तू फूल उल छोड़ा, हमार बहिनी जीजा आवत हैं। या देखा, इतना लतखोर हैं कि हर महीनवा में दुई दाईं पहुँचा रहत हैं, हमरे समझ ना आए। करे का करे यार, उनके घरे काम उम ना आए बे। अरे तू चुप रहता, कैसे लतखोर बनावत बाटा हो? जा, हमरे जीजा बदे खोवा वाली बर्फी लावा, और कहाँ से, बजारे से, खुटहन से, आओ घीये वाला देसी नमकीन लियावा। हो, करे, हम तो ग रहे सढ़ुअनवा, हमका पार्ले बिस्कुट लिया के दे रहेन, उहा सरवा मूस काटे रहा। तू ही लाए बटवा की है। तू ही लाए बाटे? हाँ, और का? तब का तू बर्फी खाए लाए बाटा, तोहर मुँह बा? ये देख, एक काम कर जाने। हाँ। जवन गुरुआ बाबू लिया रहन परसलिया, जौने में केन्नवा परा हन, केन्नवा, हाँ। उहे गुल लिया के पानी पी के दिहे। अरे हमरी माई, ई घोर बेइज्जती। कोहा तू, तोहरे का होई गे बा हो? का होई गे बा? हाँ। हम तो ठीक बाटे, एकदम बाटे। तू जाके बर्फी लावत है कि ना लावत है, ये बतावा। बर्फी? हाँ। करे, हमार बहनोई, हमार बहिनिये जब आवत हेन, तब तो कहबे चीनी के पानी पियाई दे। और तोर बहिन बहनोई आवत हन, खोआ के बर्फी मंगवावत। तोहरे बहिनिये बहनोई हमरे बहिनिये बहनोई के बराबरी बा। अरे नाई, वो तो सारे आसमाने पे चलत हन, हमार बहिन बहनोई भुईं चलत हन। हाँ, समझ ले का आसमानवे पे चलत हन, जैसे हम चलत हई। नाई, आए ना कुछ। तू लइबा कि ना लइबा? नाई लियाउब, आउब ना, चल घरे, चल घरे। चला तू, चला तोहर हम घरे अब खाए निकल। हाँ, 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 हाँ। अरे, पे का बैठत है हो? का भरे? अरे, पे हमार बहिनी जीजा बैठी है, तू गंदा करते है बैठ के? अरे बाप रे बाप, का तोरे बहिनी जीजा कतौ से वॉशिंग मशीन में से धोई के आवत हन का, उनके से गर्दा माटी न लागे? अरे, वो रिश्तेदार हैं, रिश्तेदार, हमार बहनो हैं, तोहार साढ़ू हैं। अरे, हमार साढ़ू तो हबे के हैं, लेकिन बहुत बड़ा लतखोर साढ़ू है। फिर उल्टे बोलत हैं। उनका से एक देखे ना, हमरे भैंसे के न्याय गुस्सा लागत है। अरे, का बैठत है हो? अरे, हमारी माई, कहाँ कौन नौटंकी तू मचाए बाटा? फैलावा, हमार बहिनी जीजा कहाँ बैठी? ए, देख, तोर बहिनी जीजा, हे ही गोड़वारी बैठी है तोर बहिनी, और हे ही बैठी है तोर जीजा। हमरे बहिनी बहनोई आए रहे, तो तोहरे चदरा ही नहीं निकरा, तब तो हम ओइसे निकरा रहे बैठे रहे, तो ओइसे तोहरो जीजी, तोहरो बहिन बहनो ओइसे बैठी। अरे हमरे बहनोई तोहर बहिनी के दाँज बा का हो? कैसे तू बतियावत है? आधा बिछाइए, आधा बिछाइए। नाही, पूरा बिछाई जाई। कैसे आधा बिछाई? और तू पहले उठा तू, तोहका हम का कहे है? तोहका कहे जा बर्फी लिया खोवा के, यहीं बैठ गया है कि तू घस दिना? खोवा के बर्फी ना, जौन किरौना परब वही गुलिया के पानी पियावा। चला ठीक बा, आज हम गुड़ के तोहू के पानी पियाई थे। खोवा ओ देखा, इनकर बहिन बहनो, बहिन बहनो, हमार बहिन बहनो, बहिन बहनो ना है। तू पहले उठा, हम बैठे ना तब तोहका खटिया पे। ओ देखा, हमार बहनो बेचारा आए बैठे, ते बैठ गए ने, देखा। अबे बटोरे रहो, गर्दा वहाँ उड़त बा, गर्दा आग पर गया, वहाँ जब आ जाए तब बैठा है। हाँ, डोला बा। या मजा आई है। हाँ, केकरा है, मुँह बाय बाटा। इनकर सेवा करी। बढ़िया बा। अरे सड़ुआइन। अरे जीजा। ठीक बात है। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, हाँ, ठीक है। अरे सड़ुआइन। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक है ना? अरे, हाँ। बैठे, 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 बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा, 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 बैठा जीजा, बैठा। हटा तू, हाँ, हटा, हमरे बहनी जीजा बैठे दा, हटा। और खड़ा हो रहा भाई। हाँ, बैठा, बैठा। रुका, रुका, बिछा दे, ए बहनी, रुका हो। अरे बाप रे बाप। अरे नाही बहनी, अब अपने घरे के अरे हम अरे यार, एमे कुल कूनवा परा, वहाँ पे बैठ जाए, गाड़िए खजुआए लागे तोरे जीजा के। ओइसे बैठे दे। अरे एन देख ना सकत हन, एन देख ना सकत हन। बिन्नही से राड़ मचाए हन, बिन्नही से। ये देख ना सकत हन। और कुल ठीक बा? हाँ जीजा, ठीक बा। और तू ठीक रहे जीजा? अरे हम ठीक है, ऐसे बात रहा है। साढ़ू रच को चल। चल भाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हो यार साढ़ू भाई, तोहरे घर काम वाम ना रहा था? अरे यार, काम रहा भाई, है कहीं हम कहे चला राजू, देखा था, ई महीनवा में दुई दाँय पहुँचा है भाई। और सड़ुआइन, अरे जीजा, तू वहाँ का बैठा है? तू का ये बैठ गया हो? उठा, उठा, हमारे जीजा हमरे लगे बैठे, उठा तू, जा, उठा। अरे सड़ुआइन, ये सुना है क्या यार? और ये करा यार, ये सुना है क्या जानू? हमार जीजा। का था सड़ुआइन? इधर। छोड़ा है। और जीजा, ठीक बा? ठीक बा। ओए ना गए रहे अपने नैहरवा? नाही गए रहे जीजा, जानते हैं आजकल। हाँ। बरसात के मौसम बा, किसी पिक्चर में ना आए। हाँ। अरे भाई, ये बरसात देखत है, धान सान निरियावे के रहत है। केस? ए, साढ़ू भाई, चोरी चलता है। केस राजू, हम चूतिए देखाते हैं यहाँ। एक हफ्ता चूतिए राजू, धाए, धाए करे, एक के दरी भाई में बैठे, हम बैठे। अरे राजू, चूतिया ना देखात, हमरे मेहररुओ के लगा चपक जात बाटा, तोहरे मेहररुओ के लगा हम चपक जात है, तू खड़ी होई जात बाटी। राजू, मेहररुओ के लगा चपक जात। सढ़ुआइन है, उतना दिन बाद मिले है। हमार बड़ा जीजा है ना, हम उनका छोट सढ़ुआइन है, तनकी चिपक ले हम तो का होई गया? एक काम कर, जा पानी लियो, पानी, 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 अरे पानी। सढ़ुआइन बैठे, पानी वानी पीते रहा। अरे कहाँ देखत हो, मौसम ठंडा बा, पियास ना आए। अरे राजू, पानी लेता में यार, पानी पिए, ऐसन बात पानी लियाओ, चाय बने, चाय। जा, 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 जा। रात के हम अपने जीजा से ना बतियाई। ऐसे, तो लम्बे, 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 लम्बे। सढ़ुआइन जानत हो। हाँ, जीजा। ओते चला, ओते चले, ओते चला। तू ओते चला। चला, ओते चला। ये घुसुर जइहे बीचे में। अरे, चरगाल बतला देता है, ऐसे मान ले तोरे मेहररुआ के खाए जाता है हम। अरे तो राजू, तोरे मेहररुआ के हम तो रच के सटा, आ देख, देख ले, करंट लागत बे। अरे यार, वो नहीं, अपने मेहरारू के सीखे है, जो उनके लगे जिन बैठे, जिन उनसे चपके, और हमरे मेहरारू के लगे तो यार, हम चपकत ही, हम खाली दुई आखर बतलात ही, दुई ना, गाल। चपक जी, चपक जी, चपक जी, अरे चपक जी, यार, हम एम्मे के मनई न होई भाई। अरे यार। इनके ऐसे ही बुखार चढ़त है। राजू का हो, कहो, बकरा लिए अइबे मुर्गा, हाँ? अरे यार साढ़ू, अबही बात मार्केट की है। हाँ हम यार। कहे ना, अरे तोसे बतावत है साढ़ू भाई, राजू खोआ के बर्फी, हाँ। देसी घी के नमकीन, सढ़ुआ जा पानी लिया जाना। सुना पहले बतिये सुन ले, हाँ। ओकरे बाद 1 किलो बकरा, बकरा? और ले के आए, और अच्छा। हम ऐसे कहे, इही घर में धई दिहे, जाना, हमरे लाग रही बड़ा ही जोर पियास साढ़ू भाई, हाँ। तो चला गए पानी पिए, सथवे पेशाब करे। अब इहे का घेस तौलक लाग लिपस्टिक लगावे। अरे कुकुरा आय, साढ़ू भाई, सरवा छक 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 मूत देहेस यार। मूत दे। रच के वो का कोना बचा उचा ना आइला? कुछ न राजू, एकदम बकरवा से लेके मिठाई उठाई कुल मूत। हे, उ लेतावा हो, लेतावा, खा मिठाइया उ। अरे सढ़ुआइन बैठी रह, जाए दे, पियास ना आइबे हो जानो। सुअर भात का? नहीं। कहो साढ़ू भाई। अरे जाए तन की अरे बैठे है तू, बाटू, पियास ना लग बा। हम देखा कहे हमरे जीजा के, एतना इनके बर्दाश्त बा कि पानी अरे सढ़ुआइन ना जाए देते हैं। एक काम करा, अच्छा मान लो का छोड़ा, कुकुर मूते रहा, ओकर ना खइहैं। हम कहे जौन बाबू गुरु लियाए रहे हैं, ओमे जौन किरौनो परा बाटे, दुइ भेली लेता हो खाई ले। देखत है जीजा, देख रही है। ऐसन बात, राधा, हमरे अच्छा, पियास ना लग। हम लेके आओ। अरे राधा, हम पानी पिए, इतना दिन परेशान होते राजू, साढ़ू भाई बहुत मीठ गुड़। अरे साढ़ू भाई, रात गुड़ तू रखे रहा, अपन ओकर सारे गुड़ अचरा फचरा बनवा दी है, तू जो अपन खा जाना। और ऐसन बा, हम बजान पानी पिए है। कहो सढ़ुआइन, आजकल देखत है मुँह में तो झुरान जात है। अरे भाई जीजा, का हम बताई, ये जितना खियाउते ना ना, उतना इनकर माई टर टर टर, नहीं, और पहले ये ना हो खाई जात है। पहले देखी रची ऐसी और तंदुरुस्त रहो। हाँ। और देखत है तोरे हाथ में चूड़ी उड़ी बटवाई ना कि ये गतला है। हाँ भाई, हाँ। चूड़ी ना, एक काम करता साढ़ू भाई, लिया जाता ना, लिया जा काजू बादाम खिया के मोटवाई दे। अरे अब बस भाई बैठे है, तोसे रह ना, जब लिया चला जा भाई, तो हमारा जान मार देबे। नाही देखत है, ई साढ़ू से कौनो मतलब है, सढ़ुआइने के पीछे परा है राजू। अरे राजू का, तोसे तो राजू यार, और बाजारे आटे कभी काल मिल जाए। ए, सढ़ुआइन जा, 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 पानी लिया, पानी लिया, अरे पियासा। यार। पी जा पनिया। नाही बैठे, का थे पानी न पिए। अरे, सढ़ुआइन बैठे जानू। हमारे इतना निकट जीजा है। केस राजू साढ़ू भाई, केस भड़कत है ये? कुछ किया अरे का? यार, भड़कत है न, मरे कुछ किया मेरा। का? एक बताओ, कुछ किया का? हाँ, किया ना? कुछ किया का? राजू तो सही ना बेटा। अरे राजू, तोहार नियत ना सही बा। साढ़ू यार भाई, तोहार इज्जत करते कब से पागलाई जिन करा करा। कहो राजू, हमरे से मेहरारू से चपक जात बाटा राजू, तोहरे मेहरारू से कैसे चपके चलत बाटी देखत है और भागत है। अरे राजू भाई, जा यार, तू गजब मनई यार। छोट सढ़ुआइन है। हाँ, तो राजू, का हो गया? हाँ। तो तू का चपकत है यार? हम ना चपकी? नहीं। तो तै का चपकत है? ये तो हमार बड़का जीजा। एक काम करे, एक काम करे, हाँ। अपन दीदी के लिए घरे में, घरे में जब पानी उनी लेके चल आ। बहनी, चल, चल पानी पी ले, चल, आवा। ये नदी गाड़ू ऐसा ही करत हैं, हमारे इनसे बनना। ऐसन बा साढ़ू भाई, घर में घर दुआर था। अरे यार, घर में का जाबा भाई? न जाब। का करे घर में जाबा? जाए देख ताक ले। ना, घर यहीं बैठे रहा तू मार के, हम जात बाटी ने। अरे राम अकेले बैठे रहा। अरे राज तोहरे दुआरे आई रची भाई, केसी बोला बतला। एक काम कर। सढ़ुआइन के खेद दी है। एक काम करता साढ़ू जाना, हाँ। कोयर वाला के रहा, चलता हम लगाई दे तू। हाँ, राजू निरियाल चुतिए का, हटा, हम जात है रे, तोरे घरे रुकवा बनाए। ए, चल रे। ए, राजू, कोयर वाले वाले दिखात है। आए तो राजू रे। ने का बा? हाँ, हाँ, बकरम कुकुर मुँह देस, मिठाई मुँह देस, जाए के लियाई, फिर से बनाई खाई राजू, हटा। बनाई दा खाई रहा, भुखान है जाना। हम कहे जाना साढ़ू भाई, यार लकड़ी रही, फारे जाना। हटा यार, लकड़ी रही, मान ला, यहाँ तक का बकरम कुकुर मुँह देस, मिठाई में कुकुर मुँह देस, वहाँ तक ठीक रहा, फिर कहा कि का जात कोयर डाल दे, कोयर बाल दे, यहाँ तक ठीक रहा। यार लकड़ी फार तोरे घरे एक मिनट रुको बेटा, हटा, ए, चले। राजू हमें चूतिया दिखाता है। ए, ए, घरे आए इज्जत करे चाहते, लकड़ी फार। का रे, सुनात ना ब्या? दीदी से बड़ा हाल चाल पूछे लाग होई है। अरे यार साढ़ू भाई, तो खिसियाए गया, रुको यार, हे साढ़ू, अरे रुको राजू। अरे राजू, मुँहे कन बोलता, गाड़ी कन बोलता, रुको राजू, हटा। लेकिन चला जावा साढ़ू भाई, ठीक है ब्या जाना। बहुत कौन है, दूध खिया भी देना, चला। हाँ, आओ, चला। जा। हे साढ़ू भाई, राम राम। हाँ, राम, तोरे घरे कब ना आए। जा, जा। बैठ, बैठ, बैठ। का तू हमरा जीजा काहे हटी निक गएन? कुछ नाय कहे हैं। तू कुछ जरूर कहे होबा, तोहार तो कवन दारा? अरे, उनकर भैंसिए गाभिन रही, उहै बियाय गई बाटै। अच्छा। उहै कहाँ जाए, खीली सीली के फोरे घर त लड़के बाटे न। हाँ, इहो बात सही, उनहू अपने घर का अक्सर गए। हाँ, तो वही भी दे, हम एक काम कर जाने, हम जात है रे बाजार। अच्छा। और तहूँ जो अपन जौन काम धाम कइले, तोर जीजे दीदी के गए न। जा, जा अपन अंदर। चल, हम हो जात है, कुछ काम कइले ना। हाँ, तो घर में काढ़ा पियाई। गजब आइडिया लगाए, गजब आइडिया लगाए कि साढ़ू सढ़ुआइन पनिये उनवा पिए चला गए। इतना लतखोर साढ़ू ना अबे तक हम देखा ना है। कहो बतावा, आवत हैं, हमरे मेहरिया चपक जात बाटेन। अइसन बुद्धि लगाए ना कि जैसे पैदल ही आए रहे, वैसे पैदल ही चला गए। चली बजारे, हमहू चाय पी I.